सुबेर होइ गए दादा, चली, इतना सारा घर का काम काज बाटे, देखे के बाटे, अभी सरसइयो काटे जाए के है। चली, छोटका का जगाए वगाए देई, बूढ़ा उढ़ा का जगाए देई, सब सूती हैं। अरे माई हो, ई बूढ़ा कौन मेर सूती? कब बताई मेर नाई सूती रहत रही। कहाँ बूढ़ा रतिया रात चलता नाई बसी? अम्मा, ए अम्मा, अम्मा हो, बूढ़ा, अरे हे बूढ़ा, उठा, उठा बूढ़ा, तोहे का होइगा? ए बूढ़ा। अरे हमारी माई हो, हमरे बूढ़ा रतिये राते मिराज का प्यारी होई गई रे ददैया। अरे हमार सासू अम्मा हो, नाई जाने रहेन इतना जल्दी तू छुट्टिया हमें दई देबू रे दादा। एक दाई जिंदगिया में आशीर्वादवा लई लई रे दादा, कब्बो जिंदगिया में भेंट हुए ना हुए। ये हमार बूढ़ा, तू काहे चली गयू छोड़ के? सरसैया कटवाई लिए हुअतिउ, तब्बे जातिउ, काहे इतना चट्टे पट्टे चली गई रे ददई? हमें बताई दिए हुअतिउ, साड़ी वाड़ी सफेद मंगाई के धई लिए हुअतेन रे ददई। तोहरे कमवा पे पहिरे खातिर रे दादा। अभी है नीलकी सड़िया में गुजरवा करे परी रे बपई। ई मोटकनी का होइगा, काहे हमार गोड़वा पकड़ पकड़ के रोवत ही? अरे हमारे बूढ़ा हऊ, इतना बड़ा गुड न्यूज दई दिहू सुबरवई। बहुत होशियवा होइगा रे दादा। या हमार बूढ़ा, तू चल बसिउ रे दादा। अच्छा, ये भतार काटो हमें सुबेरवे सुबेरवे मरा घोषित कइ दीन, हमें सुबेरवे सुबेरवे मारी डालिन, तो आज हम इन्हें नाई छोड़ब। अरे राम रे राम, पेटवा फाटि गया दादा, मार दीस बूढ़ा का चुरैया हमें, मार दीस रे बाबाई। अरे माई, लोला लाल का बिटिया, मोटकनो भैंसिया, चुरैया नाई, स्वयं बूढ़े उतरि आनी ऊपर से। हमें सुबेरा सुबेरा तू मरा साबित कइ दिए। अगर हम ना जगते नहीं से, तो तू ले जाती हमें फुकवाए होती, टट्टू मनई लगवाई के। आय, इतना तोरे हौसला होई गए। हम सूत गए तनी भर ताओ। अरे बूढ़ा, दुई दाई जगाए हम तुम्हें कि अम्मा, अम्मा, अम्मा हो, ए बूढ़ा, जगाए हैं लेकिन तो बोलियो नाई, ससियो नाई, जैसे लागत भर ले पावत हियो। तो यही नाते हम लाग की, हम लाग काला, काला, ई मर गन, मर गन हम। अरे रतिया का नींद का गोली खाए के सूती रहन। भतार काटो, वही से नाई उठत रहन। जानी कि नाई? या मारी मैया रे दादा रे दादा। अरे पतुआ ला रहा तही जरा पुतवा पतुआ। हमरे मुड़ी बवाल ला रहा। हमें मरे साबित कर दी सुबेरे सुबेरे मरे। देखा भैया बाबू दीदी बहनी लोग देख लिया, देख लिया हमरे घर का लीला। तनी बस सूता बैठा का नाई मिलत है। अरे रतिया नींद नाई आवत रहा, त डबल डबल नींद का दवाई खाए हैं तब सोते हैं। आ तनी भर एक टोक दुइया टोक जाइन, नाई जागन, और रौना पिटना पड़ गया। देखा क्या? रोवे गावे लागी, गोड़वे पकड़ के हमार भेटे लागी, हम जैसे विदा हुए लागन। अरे तनी भर और नाई उठते ना तो सही में ही दलिदरिनिया मोटकी भैंसी हमें फुकवाए डारत, फुकवाए डारत रे ददाई। अब से हम कबो नींद का दवाई नाई खाब ना, अरे हमें जिंदा फूक दी है, जिंदा। का परी का ही चैलवन खान, जा उठाओ, उठाओ सरसों जाके काटो, माँ धोइयो जाओ, खाना पानी बनाई जाओ, और जनी आओ ही जन गरहर का, उन्हों का लिया के लेके जाओ, जा सरसों काट के आज पूरा धई दो, हमें आज सरसों पूरा कटा हुआ चाही, बस बताई देई थे तोहरे दोनों जनी से। ए जनी माई तब नैहरे बिराजत हिन, उन्हें तो कौनो चीज से मतलबे नाई है, उन्हों जस फूजत ही ना, वो सच्चे फूजत बाटी, सरसों काटे बता नैहर भाग गई। आया, ये दोनों जनी तो और निहाल के बाटी, ए जनी तो हमें मरे साबित कर दी सुबेरे सुबेरे, ए जनी का जानी का करत हिन। भाग लिया दादा यहाँ से, बुढ़िया बड़ी कर ध्यान बाटी रे ददई, बहुत तेज मार दीस पेटवा पे, मार पेटवा कहो बची गए, फाटे से बची गए, हाँ नहीं कहे। चली देखी गोरहर का माई कहाँ बाटी, जूते इतना बवाल होई गए, हाँ बुढ़िया, बुढ़िया के फरफंद में पड़ गए, मरे चाहे धसे, अब नहीं के पीछे पड़ब, हाँ नहीं कहे। एक, दो, तीन, चार, एक, दुई, तीन, चार। या का होइगा दलिदरिनिया का? कोढ़ियाई गई का? हम्मा लागत है मिर्गी उर्गी आवे लाग। अरे बाप रे बाप, मार दीस भतार काटी बहुत तेज। अरे बड़की जीजी तू कब आयु दादा? जाना तू हम योगा करी था योगा, तो तनी दूरे रहे चाही ना, अब लाग गए हथवा मुँहा पे तोहरे। अच्छा सॉरी जीजी सॉरी। अरे भतार काटा नहीं का, ई कौन मेर योगा करत ही दादा, मारत ही लुक्का लुक्का फूट जात बाटे। नहीं जानत रहन दादा, सुबेरे सुबेरे जहे जाब तहे प्रसाद पाइब। अच्छा नहीं देख पाएन जीजी। अच्छा ये बताओ कौने कामे आए रही हो? हम का कहत रहन मझिलका, छोटका तो है ही नहीं, अब हम ही दोनों जनी का करेक बाटे, तो तो घर के ना होए कमवा, जल्दी जल्दी चलो ओरवाई लिया जाए, और चलो सरसों काटी आवा जाए दुनो जनी मिलके, बूढ़ा कहीं ही। सरसों काटे का? हम ना जाब सरसों वरसों काटे, हैं? इतना महंग महंग का लिपस्टिक, पाउडर, हमार क्रीम कुल लागा ला गाले पे, गोरहर चिक्कन हुए के, हम जाब करियठी बने का खेतवा में? हमसे ना हो पाई सरसों वरसों के कटाई। ये हमार बड़की जीजी, जानत बाटू हमसे सरसों वरसों नाई कटाई, हमें कुल नाई आवत है जीजी, हमसे नाई हो पाई। तो ठीक है ना मझिलका, हम जाइत बाटे सरसोईया काट दी था, ठीक है? घर का सारा काम जैसे बर्तन माजे भय, कपड़ा फींचे भय, और चौवा चांगर के सानी घासी कुल चलावे के पड़ी, ओकरे ने खाना पानी बनाई के, और नाई होई दोपहरवा के ले आई, हम जाइत काटी आई था, ठीक बा? अरे मोरी मैया रे, ई तो हम जानबे ना करेन। और हम मैया महाभारत में फंसाई के जात बाटी। खेतवा में रहब तो कम से कम रिलिया उलिया तो एक आध ठो बनाई लेबा। और यहाँ घरा रह के चली हम बर्तन माजी, इतना सुंदर चेहरा, इतना गोरा हाथ लइके। हो, देखो चूल्ही के बर्तन रही और कपड़ा फींची, चली चौवा चांगर के सानी घासी चलाई। अरे मोरी माई रे, बहुत काम रही तो घरा। और यहाँ, ये जइहाँ आजादी से वहीं सुतिहैं बैठिहैं, मन होई कटिहैं, मन होई खेलिहैं, मन होई कूदिहैं, मन होई आराम करिहैं। हम तो जाइत बाटे दादा, उहे सरसोईया काट लियब, नी बेकार काटब, ना अइबे करिहैं, केहू जे गरज पड़ी त कटबे करी। जाइत वहीं आराम करब खेते में कहूँ छाहे बैठ के, घरे तो ना मिली आराम करे के। ए हमार बड़की जीजी, रुको। का हुआ मझिलका, कुछ पूछे उछे का का? अरे नाई हमारे जीजी, उ का है ना, तू रहो घरा, हम जाइत बा सरसोईया काट ली था। ई का है, अबही तो कहत रहे हमें सरसों वरसों काटे के ढंग नाई बाटे, तो अब कैसे सरसोईया तू कटबो? अरे हमारे जीजी, कहा नाई है, भाई पद्दार कई दिन के, तो रोज हमार कमवा करे थोड़ी नाई बो जिंदगिया भर, तो जब नाई सीखब उखब, तो कैसे कह दे पाई? जाए दे जीजी, हमें सिखाई दियो ना, तू रहो घरे, तोहरे तो औते है, हम सीखब नाई तो हमरे आई कैसे? ठीक बाटे, हमें चले दियो, काट लेब हम, आ तू आयो खाना लइके, ठीक? ये तो जंगल चट्टिनिया, घर कमवा ना करे पड़े, यही से हमें फंसाए के भाग गई। काम करत करत थकी गएन, खाना पानी बनाएन, बर्तन माजेन, कपड़ा धोएन। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, ई भारी भरकम शरीर लइके कुछु नाई कह धाई मिलाला। हाँ, नहीं कह। यही में भतार काटा छोड़ गई पूरा काम काज हमरे मूड़ी पे। हाँ? भारी दिया के नाते हम एको काम नहीं कर पाई थे। का करे के बाटे? आज से हमहू जैसे मझिलकी अगुवा करत ही वैसे करब कि घर के सारा काम काज कह मिला। हैं, इतना भारी शरीर बाटे, कुछ नहीं कह धाई पाई था। है नहीं कह। अब चली दादा, यहाँ के काम वरान, अब चली ले चली वन्हे, दे दे खाना पानी खियते में। रील बनी मंदिर के गेट पो जीजा, वीडियो बनाइब जाके नेट पो जीजा, बुलेट पो जीजा, बुलेट पो जीजा, ले चली घुमावे बुलेट पो जीजा, बुलेट पो जीजा, बुलेट पो जीजा, ले चली घुमावे बुलेट पो जीजा। ये मौसम क्यों सजी, ये पायल क्यों बजी, ये कैसा खुमार छाया है? कोई बता दे, कोई बता दे, कोई बता दे ना। ये तू जाने, ये मैं जानूं, इस बात को कोई क्या जाने। हाँ, यह नीक आवत है, हवैया चलत है। हाँ, बहुत मस्त आवत बाटे। कितना अच्छा सुहाना मौसम बाटे। हाँ, मटकना काट रही, हम जाबे, हम जाबे सरसोईया काटे। हम देखो चली आए, अब यहाँ सरसों फरसों थोड़ी ना काटब, यह एक दुई गांठ काट दिया हम, हो ही गए। अब रील फील बनाए चली तो यहीं आराम से सूतब, हाँ, छवौनी करब। बड़ा मजा आवत है लेकिन खेतवा में माने के परी, तब तक गौवा मेहररुए घूम घूम ही खेतवा में रहत बाटी। सुहाना सुहाना मौसम रहाला, आराम से हवा बयार पाओ और रील बनाओ और नींद भरी नींद लियो, खूब मजा आवाला, बहुत ही अच्छा लागत है। लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से, तुझको जिज्जी ने देख लिया, हाय रे धोखे से। ई क्या बोलिस? अरे मोरी माई रे, भूत, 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 कहाँ भूत, कहाँ भूत, कहाँ भूत? आ! अरे जीजी तू हो? कहाँ बा, कहाँ बा भूतवा? अरे जीजी तू ही गनवा गायू, हमें लगा कि कौनो भूत गाइस बाटे। आ, तू यहाँ का करत हो? अरे माऊ, खनवा लेके आए रहन तोहरे का तिल्ली लेके। त तू देखित बाटे, ये रील बनावत बाटियो। लाल दुपट्टा उड़ गया है मेरे हवा के झोंके से करत ही, हाँ? अये एक्का टहनी नाई काटी तू सरसों का। वहाँ हम पूरे घर के काम काज वरवाए के हाथी या शरीर लइके कुल करन धरन। खाना पानी बनाए के चली दई आई। भुखान हुई, काटत काटत थक गए हुई। अये देखी त का करत करत तू थके थी। यहाँ तू रील बनावत बाटी, हाँ? खेते में आई के। अहि रे बाप रे बाप, अब का होई? ई त जीजी हमें देख ली रीलिया बनावत। अरे हमारे जीजी जानत ना ही रील का पावर, एक दाई वायरल होई जाबू ना, त का कही तुहे दुनिया में मिले कत्ती तरसी, मिले कत्ती, जान लियो जीजी, फेमसिंग होई जाबू, फेमसिंग रील बनाए बनाए। तरसी? वैसे तो हमसे मिले खातिर सभै तरसत है। अरे हमार माई तरसेली, हमार बाबूजी तरसेली, हमार बहिनिया तरसेली, हमार भाई तरसेली। नैहरे जाई नाई पाई तो मनैया तरसिहैं नाई, गौंवा गढ़ी मनैया हमरा तरसत ही हमें मिले खातिर। तो ई तो रील फील बनावे का का जरूरी है? अरे जाओ हमारी जीजी, तुहें नैहरो कहित नाई बाटे, पूरा दुनिया, पूरा भारत, भारत के बात करी था। सब तोसे मिले खातिर तरसी, एक दाईं जब फेमस होइ जाबू, वायरल होइ जाबू तो। जीजी हम तो कही तो तुहू रीलिया बनाओ। ठीक बाटे, योगवा करब तब पतराब तब बनाइब, काहे कि हमार दिया जनते बाटे, हाथी अस बाटे, हमें के पसंद करी रीलिया में? कहिहैं देखो भैंसिया नाचत बाटी रीलिया में, भैंसिया रील बनावत ही, नाई अच्छा लागी बहिनी। तू बनाओ, तोहरे पूरा नीक लागी, लेकिन हाँ, ओसे पहले पहले सरसों कटवाई लियो, तब अपन जौन मन है तुवन करो। फटाफट चलो सरसों काटो, नहीं बूढ़ा आज अघुवाई दीहैं, आज हमरे सबके करनी बिगाड़ दीहैं, ये जान लियो। अरे जीजी, भैंसिया तो जानो वायरल हुआ थी। एक ठो आवत ही इंस्टाग्राम पे, खूब मोट के भैंस सही, आ नाचेली ना, तुरंत वायरल होइ गई। ऐसे जीजी तुहू नचबू तुहू ना, तो तोहरहू वायरल होइ जाई। ये मनैया हंसे खाती, हाँ, हंसे पे तुहा वायरल कइ दिए तोहरे भैंसिएपन से। ये हथिएपन तुहे एक दिन रुपया वाला बनाई दी। तुहे ना काम काज करे के जरूरत नाई पड़ी तब। घर में ना खूब नौकर चाकर रख लिया जाई। हाँ, अपन आराम से रील फील बनावा जाई, कौन टेंशन नहीं। ठीक बात है जीजी, ध्यान से चालू करो रील बनावे का। पूरा बहिनी भैंसी वायरल होइ जाती। और का जीजी? तो ठीक बा, चल सरसों फरसों छुआ, चल यही लागे रील बनावा जाए। चल हम नाची थे तो हमार बनाओ, ठीक है? यही लागे हम वायरल हुआ, चल। हाँ, हाँ, चलो हमारी जीजी, तू नाचे, हम बनाई थे रीलिया। चलो दादा बूढ़ा से ना कहे, 12 बज गन, फंसाई लिहन अपने बाती में बड़के जीजी का। चल ललकी बनाओ रेडी। तोहरा जैसन मरद के जाम खा के दार